आवत ही, हमार घर घर नाक बजावत ही। ई हमार नींद पार करे ही नींद। एक तो दिन भर नाई सूतक बदा हुआ था, और राती की ई नाई बदा करेली हमार सूतक है। सूत जाली बगले, आ पूरा नाक बजावेली रात भर। कचुआए के धई दिया, ई कहाँ जाई सूती बैठी? कुछ अच्छे नाई लागत बाटे रे दादा, रे दादा, कैसे का करी? सूती कि ना सूती? उठ जाई तो ई बुढ़िया काम एक काम दे दे, सुबेरवे उठताई। के भगवान, सब सूता रहा, हम चली उठ के काम करी, हमरे बस का नाई बात है। लेकिन ई मोटकी भैंसिया तो ना सूते दियत बाटी हमें, हम का करी? अब देख लिया यह, का करी अन्हे? तनी भर अखियो मुने रहन, तो अखियो नहीं मुने देई हथिया। अतना तेज तेज बजावत ही नकिया, अतना तेज तेज तनिया फूल फूल बजावेली कि मैं अखियो नहीं मुने देई। का करी, मना कहाला कि सुज्जा नकिया में पेल दिया करे। हाँ, इतना जौन बाजत बाटे, वही लागे बाजब बंद होई जाए। हाँ, कैसे भल दखिनहिया के निदियो आई जाता, हम नाई समझ पाई था। और यही हम नाई सूत पाई था, रात भर हमार नींद खराब होई जाता है। मना कहा थे मोटकी के भगाई देई घर से। हाँ, तब वही लागे सूते के पाई, नाई सूते तक हमें नाई मिली, जौधी की भैंसिया रही घर में। का ललका जीजी, का सूते के मिल जात बाटे? इहा जानो, जैसे तू मुने ही अखिया, तैसे हमहू मुने हन अखिया। नींद उद नाई आवत है रात भर। आ एक तो भैंसिया का लगे हमरन के सुताई देती बूढ़ा। और का करबे करे, जब दुइये रूम है, अपना तो अकेले सूता थी, आ तीन पतुआ के एक रूम में ढकेल दिया थी, आ एकरे साथे तो नींद नाई आई रात भर। जैसे तू मुना थी अखिया, ऐसे हमहू मुने रही, तो का करी, सबर करे हम सबर। मना तो इहा कहाला रतिया के उठ के जाए के करे नकिया में माटी वाटी भर दियाई। हाँ, न सांस ले पाई और न हमरे आराम से सूते के उ होई। खूब आराम से नींद भर के सूते त जाई, लेकिन का करी, सबरे संतुआ हमहू करे हन जैसा तू करे हयू। बस इहा जानो, सबर के घड़ा भरते ही जात बाटे, भरते ही जात आए। ई हमार ब्यूटी उटी कुल झर जात है, आँखी नीचे एकदम काला घेरा पड़ गया है, घेरा। हम तो कहित बा कलुआ बप्पा आए गई ना, तो हमसे का कही, नजर से नजर नहीं मिलाए पाई आए। हाँ, हमें ना चीन्हे पे इनकार कइ दिए, चीन्हे पे। यह कहिया छोड़ के तो इतनी सुंदर मेहरारू गए रहन, और आए के देखेन तो कैसे ही भूतनी बन गई। अब काला घेरा वेरा होई गया आँखी के नीचे, तो भूतनिया तो देखाब होला ललका जीजी, बताओ। अब दखिनहा बहिनी हुआ दशा हमरा बाटे, हमरा देखो कितना आँखी नीचे करिया पड़ गया करे नाते, और अपना तुमन फुलाए फुलाए नाक बजावेली रात भर। यक्का दाई जो रात भर में उठत हुआ ही मोटकी, यक्का दाई नाई उठती, पनियो नाई पियसती। आराम से सूती रहती दूसरे नींद हराम काई काई। का करा जे दखिनहिया, एकर का करा जे तही बताई दे। हम का बताई ललका जीजी, कुछ तो हमरो नहीं समझ में आवत है। ई मोटकी भैंसिया का का करा जाए? अरे उठबू भतार काटौलुआ कि परी रहबू सात घड़ी तक? अरे कब हमें चाय नाश्ता पानी दियाबू? हाँ, जुरवाई लेत है तोहरा तीनों जनी ही उमरिया में हमें। कब दियाबू? अरे उठबू, सौकिया होइगा, उठो। भाई नाई सुनाई भतार काटो लोग के, जल्दी का 8 ना बज जाए। 8 बजे उठिया, 8 बजे। हाँ, ई नाई रही कि लाओ तनी 4-5 बजे उठ के काम बूती जल्दी जल्दी निपकाई ले। इहे मना काला, उठाई ले डंडा, भगाई दे घर से। हाँ, भगाई दे एक एक जनी काई। अरे बूढ़ा हमरन का नाई, ई मटकी का सिर्फ भगाओ, मटकी का। जो न काम का न काज का, सिर्फ खाए भर आराम का। अब उठिए, जल्दी 10 ना बज जाए। चलो हमरे साथे 8 बजे उठेला, और ये 10 बजे के नीचे नहीं उठिए। एक तो रात भर हमरन के सूते नहीं दिए, और सुबेरे अपना उठिए 10 बजे, हमरे जब काम बूत कुल कई के वरुआई दिया जाई तब, वह जब लीले के रही तो उठ के बैठिए, खाए लिए, और फिर पलना मांग के फिर सोई जाई है। दोपहरिया में सूते, रतिया के सूते आराम से, और नितिया सिर्फ हमरन के हराम वाला। हाँ। ये ललका जीजी, भगावे से तो हमरे दिमाग में एक ठो आइडिया बैठी गए। कौन आइडिया है दखिनाही? आ ललका जीजी, हरिया, ला तारे कनवा में बताई देत है, न बूढ़ा सुन लिए, तो हमरे इनका प्लानिंग एकदम चौपट होई जाए। आओ कनवा लाओ हरिया। अरे वाह दखिनाही, सोचत सोचत तो बहुत अच्छा सोचे, वह हमहू सोचत रहन जौन तय सोचत रहे बहुत दिन से। चल, एके प्लान पे हमरे अंजाम दे दिया जाए। अरे अम्मा, 4 महीना से नहाए नाई रहू ना, बड़ा मैल छूटा था तोहरा शरीरिया मई की। अरे का करी बहिनी, जड़वा नाई रहा, आ होई नहाए धोए का। जीव जांगर ठीक रही, तो नहाए धोए तो हइया है, पूरा जिंदगी है पड़ी है। देखत नाई रहो, केतना बूढ़ बुजुर्ग की ठंडिया में टुपुक जात रहीन, जड़वा नाई निपकाए पावत रहीन, वैसे बहिनी हम नाई नहात रहन। कहूँ हमहू टुपुक उपुक गए होतन तो का हुआ? कि राजे राजा ती धना दौलतिया में तोहरा ई सब है तो, ई सब बहिनी, कन होई नहाए धोए, नहाब इकट्ठा, तो आज ने इकट्ठा नहाई था रिन साबुन से। अरे अम्मा, सही करियो, नाई नहायो, कम से कम ठीक तो है, सही सलामत तो है, नाई कहूँ नहा वहा लिया होती, ठंडिया अंडिया गए होती, कहूँ मरहर गए होती तो का हुआ? कुल हुआ बड़की जीजी राज रचती, न काम कहीं, न काज कहीं, न कौनो गुण, न कौनो ढंग, सिर्फ होई जात बाटी, मोटका भैंस अस होई जात बाटी। सबसे ढेर घर में वनही खात ही हो अम्मा, वनही खात ही, और का न खात है, वनही तो राज रजत ही तुहू से ज्यादा। अरे दुलहिन, ई काहे कहत है? केहू केहू ना दहिया फुलनहा रहत है, और केहू केहू नाई दहिया में लागत, जैसे हमरे नाई लागत, केतना खाई लेई, नाई लागत। और मोटकी के दहिया फुलनहा है, तनिके भर खाई तबो दहिया फूल के होई जाई। अरे अम्मा, ई कुल काकुत हुआ, जब मेर मेर के खाबू नीक नोहर त काहे नाई दहिया फूली? अब तू पावत नाई खाए के, त तहार नाई दहिया फूलत है ना, बा तुहू नीक नीक पाओ तो काहे ना खाओ? बड़की जीजी चोरी चुपके जाली चौराहा पे, और वही खाए पी के मुस्टंडा होई के चली आवली। केहू नाई जान पावत, केहू भाप नाई लागत, जानियो। उ झूठ बोलेली कि तनी बार खाइला दहिया फूलत चला जात है। आ एक तो एक रात भर सुती हैं और सुबेरे 10 बजे उठी हैं। और हमरे ही रात भर नहीं सुते बदा वाला, उनका नाक इतना घर्र घर्र बाजाला, तब हमरे सुबेरे 4-5 बजे उठ के बैठीला। नहीं हो अम्मा, गलत कही थे? अरे बहिनी, तो अपन करबो, अपन करम जानी, दूसरे केहू ना जाओ, चाहे केहू खाए के सूते, और चाहे केहू मोटाए के भैंस होई जाए, चाहे हथिया के नंदन चौवा चाड़ होई जाए, तोरे सब अपने सेहत का ध्यान दियो, पातल लोग नीक, मोट लोग नहीं नीक। जाए दो, हो जाए दो खाए के फूल के हौदी यस। वैसे वहाँ हैया ही, भैंसन के दिमाग हुआ तो काहे वहाँ इतना खाबे पीबे करती, कहाँ इतना मोटाबे करती। अरे सब अपने आप पे ध्यान दियो, पातल लोग नीक होथिन, मोट लोग नाई नीक होथिन। मोट हुआ तो ऐसे दुनिया के रोग घेर रही आला। ऐसे बढ़िया पतरे सही फुर फुर काम कइलो, फुर फुर यार चली जा, चाहे जौन कपड़ा लत्ता पहिरियो, कुल में पातल लोग नीक होथिन। मोट लोग का कौनो नीक चीज हुए? नाई नीक चीज हुए बहिनी लोग। अपने आप पे फिट रहो, ध्यान दियो अपने शरीर पे, खाए पिए पे नाई। हम देखो कैसे फिट बाटी, कौनो काम कसकत नाई लागला, खट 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 कई के धई देत है फुदुर फुदुर। का करी, बुढ़िया तो बड़की जीजी खिलाफ होता है नाई, अब कौन साजिश रची? बस अब इहे एक ठो रास्ता देखात है, अब उहो रास्ता नाई काम करी तब देखा जाई, भगवान मालिक है। हे अम्मा, एक ठो बात रहा, कहो तो बताई। बताओ दुलहिन, कौन बात रहा? ए अम्मा, अब तू जाबू नाव ले लेबू, ई से सोची तो रहे देई ना बताई। ए, कहा नाई है निया की कर जूते खा, तो का करे जाई जूता खाई, हैं? ई से सोची थे बताई देई, फिर सोची थे ना बताई। अब जौन तू कहा तौन करी। अरे अब दुलहिन काहे इतना निसंकोचात है यू? अरे बतौती नहीं कौन बात बाटे, नहीं केहू का नाव आउली। अब बोलो का बात है? अरे अम्मा, अब तोसे काव बताई, आँखी के देखा काने के सुना बात हुए। हमें तो सोच के घबरात बाटे जियरा, कैसे तोसे हम कही उहे नहीं समझ में आवत है। कौन बात है बहिनी? ए बहिनी, अब बताओ, हमार जियरा तनी तनी घबराए लाग। अरे अम्मा, घबरात तो हमार है रतिये से सुन के। अरे बड़की जिज्जी के बात हुए दादा, ई मेर वेर निकर जइया हमरे नाई जानत रहे, नहीं हो ललका जिज्जी। उ का है ना अम्मा, रतिया के हमरे बगलिया सूतित नाई है, वहीं बड़की जिज्जी अपने नैहरवा बतुआत रही। का बतुआत रही? का बतुआत रही? अरे अम्मा, इहे भर सुने रहन, हमरे नींद आवत रहा, और जैसे सुनन तैसे हमार निदिया टूटी गए। इहे सुनन कि कहत रही अपने माई से कि अम्मा हो, उ जौन जड़ा बाटे मुश्किल का ना, ओका हम जल्दिए काटे वाली हन। हम उनके खाना में जहर मिलाए के, जौन जात नाई बाटी ना, ठंडियों में नाई गईन, उनके खाना में हम जहर मिलाए के वन्ना हम भेजब। हमें लागत है बड़की जीजी तोहरे ही बारे में बात करत रही हो बूढ़ा, अपने आप के सतर्क कई लियब, नाई तू जान से तो जाबे करबू, जौन ठंडिया में नाई गयू ना, तौन तू गर्मियों में अबकी जाबू। पूरा रे दखिनहिया। अरे तो वन्ना हम घरहू में नाई रहे दिया भाई, यो जाने लिया है। वहाँ उर्मिला देवी के मारे के उतारू होई गई, उर्मिला देवी का। जल्दी जल्दी नहुआ रे, तोरा कुल मिला हम नहाए के निकली तो वन्ना हम बताई थे, वन्ना हम खरियरी थे डंडा लइके आई। वाह, आएगा शिकार चाल के नीचे। आओ चाल चलिस दखिनाही। अरे अम्मा, हम तोहार का बिगाड़ दियन कि अम्मा तू सुबह सुबह घर से भगावे लागियो? का बिगाड़ दियन अम्मा, अम्मा बताई दियो। ई कहा मटका भतार काटा, का नाई बिगाड़े हूँ? जौन भीतरे भीतर गुलगुला पकावत हूँ ना, ई ना जानो कि हम नाई जानी थे। हमें कुल खबर बात है, हमें कहूँ ना कहूँ जरूरे पता चल जात है। हमें जहर दे के बारे में बात करत रही अपने माई से, जहर दे के। अरे अपने माई का जाओ जहर माहुर दियो और नहीं मारो, उर्मिला देवी का नहीं मार पाइबू ऐसा तैसा। हाँ। अम्मा तू ई काव कहत ही? हम तो कुछ जनतो नाई है नी, तू कहत का हो? हम तुहे जहर माहुर दई पाइब अम्मा? आए के अपने महतारी और सास के मारी? हम ई में नाई है न अम्मा, ये महतारी हमार विश्वास करो, हम ई में नाई हन। जे भी आग लगावत है बहुत गलत करत है मेरे साथे, बहुत गलत करत है। अम्मा, अम्मा ना भगाओ, हम कहाँ जाई घर द्वार छोड़ के? हमरे किए बाटे, कहाँ जाई, कौनी मर जाई अम्मा? हाथ जोड़ी तो अम्मा ना भगाओ। जे सिखावत रहा जहरवा महुरवा बुढ़िया के खवावे कती, वही खरा जा, वही जा छाती पे फौरी लगाओ, जा अपने नैहरे जाओ। यहाँ तोहर कोनो ठिकाना नहीं बाटे। वैसे भी मर्दी मर्दी मर्दा यहाँ नाहीं रहती। तोहर मरद आई तो तोहरे नैहर भेज देबै। हाँ, चाहे 4 रोज रही, चाहे 6 रोज रही, चाहे 10 रोज रही, चाहे महीना भर रही, चाहे दहिजरा पुतवा वहीं गड़ जाई। लेकिन हम तुहें अपने घर में नाहीं राखब, नाहीं राखब तुहें हम अपने घर में, अपने नजर के सामने नाहीं राखब। अरे तू कौन पता, कौन पता खाना पानी बनइबे करत हियो, डाल दे तनी भर जहर माहुर, मरी जाई बुढ़िया, खतम होइ जाई ओकर कहानी। तो अइसन मनइन का हम घर में नाहीं राखब, बिल्कुल नाहीं राखब। हाँ, आई फोन जैसे तैसे हम निपट लेब, लेकिन तू चली जाओ, चली जाओ हमार घर द्वार छोड़ के। जौन सर सामान रही तौन फोन कइ दिहु, अपन हम पठवाई दियब। नाहीं जौन जाए, जौन करे खोई तौन कइ लियो, मुकदमा कइ लियो, केस कइ लियो, हम लड़ लियब, कुल जगह ही खड़ा होई के लड़ लियब, लेकिन तुहें अपने घर में हम नाहीं राखब, नाहीं राखब दादा, तोहरे ऊपर से विश्वास हटि गए हमार। हाँ, अरे तोहर माई आ तू मिलकर हमें मार डरबू, जय दिन जीत है तय दुनो नाहीं सुख से जिए देबू। कम से कम जय दिन भगवान नाहीं मारत है तय दिन तो हम सुख से जी ली, तोहरे सबके हाथे हम नाहीं मारब, जय दिन भगवान हमें नाहीं मारी। यो जाने लियो, यो जाने लियो, लोले लाल का बिटिया। अम्मा, अम्मा ना अम्मा, भागत ही नहीं यहाँ से, उठाई डंडा, भागत ही हो, भाग, भाग यहाँ से, भाग, भाग। ठीक है अम्मा, जाइत है, जब तू यह चाहत है तो चली जाइत है। लेकिन हाँ, जे हमरे बूढ़ा से आग लगाइस ना, तका हम छोड़ब नाई, छोड़ब नाई, या जाने लियो, हम बदलवा लइके रहब। मोटका वार्निंग दई के जात ही। जा, जा, तोहरे वार्निंग से कहूँ डराए वाला नहीं बाटे। कम से कम आज से हमरे इनका आराम से सूतक का बता हुआ। है नहीं काय? हाँ, हाँ, भागो, भागो यहाँ से, जल्दी से जाओ दादा। हमरे इनका राज है, लौटी का राज। बहुत अच्छा, हमरे सब जानो प्लानिंग करे नन्हे भगावे का। बूढ़ा भगाई जैसे कुकुर यस। या कुकुर नहीं रहता कि नहीं, या कुतुइन।